नाही माई, तोहरे दामाद के होते कौन चिंता हमइ? का रे हे रे, ते गोड़ दबावत है, तोहरे लाज नाहीं लागत है? ए सढ़ुआइन हो, हम तोहका ना आज एक गाना सुनावे चाहत बाटी, सुनाई? एक बेरी प्यार से जीजा जी कहि द, तोहका ट्रैक्टर पे बैठाई के घुमाइब हो। एक बेरी प्यार से जीजा जी कहि द, तोहका बनारस वाली कुल्फी खियाइब हो। सढ़ुआइन, जीजा कहा प्यार से। अच्छा, अबे जीजा नपोरी नाहीं बना, पहली बार जिंदगी में जीजा बनत हा का? अरे पतोहू, तू जनतू ना है, जीजा बने में जौन स्वाद बा ना, उ कौनो ओथम नाहीं बाटे। सढ़ुआइन अपने हाथे लेके आई के गुलाब जामुन मुँहे में गापत खियाई देथिन। बस करा, बस करा, ई बतावा, झुमका बनवइबा कि ना बनवइबा? ए, का? झुमका बनवइबा कि नाही? नाही पतोहू, हमरे लगे पैसे नाही बा, हम झुमका ना बनवाई पाउब। एक बार फिर से सोच ला, झुमका बनवइबा कि नाही? अब पतोहू, हम बहुत दूर और लंबे सोच लीन बाटी, हम झुमका ना बनवाई पाउब। कहत ही बनवाई दे झुमका। अरे पतोहू, कहाँ से बनवा दी? हमरे लगे पैसे नाही बा, कहाँ से बनवा दी, हैं? तोहरे लगे पैसा नहीं ना, तोहरे लगे पैसा नहीं ना, हाँ? तोहका तो आज हम छोड़ब ना। छोड़ दे। तोहरे लगे पैसा नहीं ना? ना, ना, हमरे लगे पैसे नहीं। तोहरे लगे पैसा नहीं ना? हाँ? पैसा नहीं ना? नदिग्याड़ू, मुँह फुकौनू, मुँह झौसा। तोहरे लगे पैसा नहीं ना, भा सढ़ुआइन कहि दे, जीजा 1 लाख रुपया का ट्रांसफर कइ दे, तू चाहे जहाँ जाबा, चोरी करबा, कुछ भी करबा, लेकिन सढ़ुआइन बरे लियाउबा, लेकिन नाही पतोहू बरे कहाँ से लेके अइबा? और तोका ना मारी ना, और तोका मारी ना। छोड़ दे, छोड़ दे, हम मर गया, हम मर गया। बोला, झुमका बनवाबे कि नाही? ए, पतोहू, ना बनवाई पाउब। झुमका बनवाबा कि नाही? ना बनवाउब। हाथ ला, हाथ ला, हाथ ला। आ तो तू चले। छोड़ दे, पतोहू, छोड़ दे, बचावा केउ भैया? केउ ना बचाए तोका, समझे? केउ ना बचाए। और सुन लिहा, अगर आज तू हमका झुमका बनवाए के ना लियाया, तो जान लिहा, हम अपने बाप के कसम खाए के कहत ही, तोका जान से मारी ना आऊ। अरे, कैसन पतोह ही रे तै, अपने बुढ़वा के मारत ही, एक नीन भरे झुमका बिना। काऊ सढ़ुआइन कहत ही, एक बेरी प्यार से जीजा जी के तोहे टकेरा से घुमाउब, टकेरा से घुमइबे? अरे, तू जानतू ना है, सढ़ुआइन और जीजा के प्यार रहत है। अब पतोह का हुआ थे, जौन तोहे बना बना के चपावत ही दिन रात हम, जौन मेहनत करत ही, कथा बरे करत ही, तोहे जौन है तिथि बास लइ जाई बरे। अरे पतोहू, तोहरे बियाह में हम लइके रहे पायल ओयल का भा? पायल लइके रहा तो ओसे का होई बा? देखा हमरे बहिनी के बियाह पड़ा बा, अगर तू झुमका ना बनवाया बुढ़ऊ, तो जान लेहा तोका कौन हाल करब तोहार। अरे पतोहू, हम कहाँ पैसे धरे बाटी, का खन के गाड़े बाटी, हाँ? अरे समझे? ए भगवान, कैसन पतोह बाटे, झुमका भी तो अपने बुढ़वा के पीट चली गई। रुका, आज अपने बेटवा से कहि के इनका हम कुचवाई थे, जौन मार मार गई ना। अरे राम, राम। का बाबू, कहाँ जात है रोवत के? अब तोका का बताई, हम तोका कुछ नहीं बताउब। अरे बताओ तो नहीं। नहीं, हम तोका ना बताउब। अरे ऐसे रोता जैसे इनका देले तोका नेपन लाई दे दूध के। नहीं, हम नेपन ना लेबे। तब का कटार लेबे? ना, ना, हम कटार ना लेबे। अरे बाबू, कुछ काटेस नहीं, कहाँ काटेस? बिस्कोपड़ा काटेस, कीड़ा काटेस? ना, ना, हमें कुछ नहीं काटेस। चोट लाग कतौ, कहाँ लाग बाटे, दिखावा। अरे नाही, हमरे ना चोटे लाग ना हमें कुछ काटे बाटे। अरे बतउबा का भा? अरे तोर भौजी मारेस। भौजी मारिन ही? हाँ। भले मारिन जा, हम ना जानते के। इन्हन ने खाली कुर्सी निकाल के बैठ लइहैं, पूरा कुर्सी दुआरे छितराए हैं, मार गर्दा गर्दा पड़ गवा बाटे, ने कहीं साफ कर देई। तैं केसरे हाँफत है? अरे माई ने, बाबू बहुत तेज उधरिए रोवत के जात रहन हैं। रोवत है, कुछ काट लेहस का? अरे कुछ काटस ना, उनका भौजी मारिन ही। भौजी मारिन है? हाँ, बताओ। याद कर जहिया कुंवर रहलू, नैहर में कई गो रखले भतार रहलू। याद कर जहिया। हे भैया, हे। का मिस्त्री? तू यार सबेरे से यहाँ बालू चालता, हुआँ ईंटा ढोवे के परा बा, ओकरे बाद मसाला बनवे के बा। अबे काम लगा ना है, जौन है 12 बज के बा। देखा मिस्त्री, हाँ। हम मशीन ना हो, ठीक है, करब आराम से, ठीक है, मन का है करवाओ ना, चला जाए अपने घरे। अच्छा, तू ई बताओ, के तक पढ़े हा? पढ़े हो, थिंगे लेबराना करी थे हम। सही पढ़े ना यहाँ? नाही, नाही पढ़े ही। अपने मेहरारू शाम के जाया ना, हाँ। कह दिया मिस्त्री कहत रहन I love you. शाम का करे, अब्बे बोल के आवत है। ससुर, हियाँ आओ। हाँ। पहले काम कर ले, अब जब छुट्टी हो जाए शाम के ना, हाँ। तब जाए कह दे मिस्त्री तोसी कहत रहन I love you. ठीक बा, ठीक बा, कह दे मिस्त्री कहत रहन तोहका I love you. हाँ। ठीक बा, ठीक। हाँ, ठीक है, जल्दी बनवा मसाला। ठीक बा। अरे, अब रात चाले के मसाला बनवा। तू जा मसाला बनवा यार, जा। ई के है? अरे बाबू हमारे हैं, तू जा। ठीक बा। बाबू का बा, के रोवत है? अरे राजू यार आवा। तू बतावा का बा, का करे रोवत है? अरे बोलबा अब। तोर मेहरारू सारे हमें लतिया लतिया ही मारेस। उनकर इतना हिम्मत हमरे बाबू के मारे ना। हाँ। रुका, यहीं लागे चलते, उनका हम बताई थे। चला। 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 हाँ माई, कुल ठीक ही बाटे। हमरे प्रति तू परेशान जिन होवा करा, हम ससुरे में परेशान नाहीं ही, बल्कि हम ना ससुरे में जितना जने हैं ना सबके परेशान कइके रखे बाटी। अपने अंगुरिया पे सबके नचाइत ही, अपने इशारा पे जानू। अरे केहू हमें कुछ बोले ना, मार दे टंगरिया फाट जाए, जानू कि नाही? अपनी बिटिया कैसे तैसे समझे बाटे, एकदम मजबूत तोहार बिटिया है, बलवान। ए, तोहार इतनी हिम्मत बढ़ गई बा, हमरे बाबू के ऊपर तू हाथ उठा दू? उठा, बताए तो, उठा, उठा। अरे मैया रे। तोहार इतनी हिम्मत, इतनी हिम्मत, इतनी हिम्मत, इतनी हिम्मत। छोड़ दे हमरे बेटवा के। तू ना निकल। अरे भाई रे। नदी क्या हो तू? बोले चला है बड़का आई है। तू हमका मारा था वो। तार पूछ। अब नहीं मारत रहे ना, अब तोका जान से मार डाऊ, जान से मार डाऊ। अगर आप दोबारा आया ना अपने माई बाबू कहानी लेके हमरे लगे ना नदिग्याड़ू, तोका खन के गाड़ देबइ ना, समझे हमार मनसेध हुए है तू। केहू अपने ससुरे के मारत है? हाँ मारब, हमें का करे झुमका नहीं बनवावत है, बतावा काहे झुमका मैं नहीं बनवावत है? हमें झुमका चाही चाही, ना परिवार में जितना जने हैं ना सबके ऐसे मारी ना जान से। कहाँ? अबे भागत है, भागत है। सुना, तू हमरे इशारा पे नचबा, हम जैसे जैसे कहब ना सेम वैसे वैसे करबा। अगर वैसे वैसे ना करियो तो जौन हो तो ना से मुँह फोड़ देब, समझे? कुकुर नहीं तो चल निकल, निकल, दौड़। अपने इशारा पे नचौते यहू जब से बियाह भवा, और कैसे नाची अब? अब का एस नाची छम्मक छल्लो कह के? नाही, नागिन डांस ऊ करा। हम कही सोना, तू कहा सोना, हम कही मिट्टी, तू कहा मिट्टी, समझे का? हाँ? अरे भैया, तोरे चक्कर में जौन आए पर कि हम आम के जामुन कह दिए, और का कही अब? कहे के पड़े तोका, कहे ना कहब, हम तोहार मेहरारू हई, जानता कि ना? अर्धांगिनी, अर्धांगिनी, तोहार आधा अंग हई हम। मान ल तू हमका मरता ही बाटू, हमरे जौन आए बबुआ के ऊपर हाथ उठा दू। सड़ुआइन कहत आए तो हियाँ घुमाई देब, हुआँ घुमाई देब। और हम कहत आई हमें एक झुमका बनवाई देत, कहत पैसा नाई ना, भिखारी बना है। जब तू सब भिखारी रहत, काउ करे बियाह करे गया हा? उनकर सड़ुआइन चाहे जौन करे वो। कैसे चाहे जौन करी? हम कहू मत पतो है उनकर, दिन रात उनका चपावत ही, समझे? ऐसे ना मनबा। आवा तू, आवा लतियाउ तोका हम। लातेन मुँह का कुकुरऊ भैंसा हूँ नदिग्याड़ू नहीं ते। माई बाबू कहाँ गए, रच्चौ नाई देखात हन है। इतना हेर गया है, का जनी कौने देश है चला गए, अछन्न होइ गयन का? हमका लागत बाटे ना, भौजी जौन मारिन, ओही के डर के नाते ना घरे छोड़ के बाबू भाग गए। अरे, यस मारे रहिन है? अरे, बहुत तेज मार रहिन है बाबू, इसके चलत रहे ना, और इतना तेज रोत रहे, तो का बताई हम। हे भगवान हो, बुढ़ऊ कहाँ कहाँ तोहका हम हेरी, कहाँ बाटा हो? बची रहो ना, तोहू मार देही खुद ही। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, कहाँ चला गए? अछन्न होइ गयन का बुढ़ऊ? घरौ ना देखात हन। उतना दूर से काहे है, हियाँ का आज बैठा है ने? अरे, और कहाँ जाइए घर दुआरवा छोड़ के? आखिर घरौ ना आए हैं। भौजी के डर के नाते ना वो भाग गए घरे छोड़ के बाबू, ऐसे लागत हम्मे। ठीक बाटे, पानी पी के आवत ही। चलो ठीक है, जा। ए माई, हियाँ बाबू मिल गेन। माई रे, जल्दी आओ तू ना, बाबू मिल गेन। अरे, आओ, वो बैठी हो। का हो रे? क्या बाबू बैठा है? अरे, बुढ़ऊ, हाँ, नहीं, इतने देर डरात है, का भा? अरे, हम तोहका का बताई? अरे, का केस रोवत हा? अरे, पतोहिया खुमुच खुमुच के मारे बाटे, सीने पे चढ़ चढ़ के मारे बा, गटई दबाई दबाई के मारे बा। अरे, काहे बदे मारस बताउबे? अरे, कहत रहे कि हमें झमका बेसाई दे। बतावा, बूढ़ पुरनिया आदमी कहाँ से बेसाई दे? हमरे जना पैसे के पेड़ फरत है, ओका हिलाई के हम झमका बेसाई दे। झमका बदे तोहका मारी ना, उनकर इतना हिम्मत बढ़ गयो बाटे, आज तो उनका हम बताई थे। चला। नहीं, हम ना जाबे, जाब फिर मारे, हम ना जाबे। अरे चलता, ऐसे कैसे मार दे? बाबू, तार मेहरारू और बिटिया खड़ी है, चला तू जल्दी चल। अरे बिट्टी, तू ओका जनतू ना है, सिनोप चाड़ी कटैये से दबाई देते, ओकरे बाद तब खुमचत है, मार मार खाटी पसली एक के दिन बाटे, हम ना जाबे, जा, जा। तू जा, हमसे आवत है। चला, चला, तोका हम बताई थे। ना, ना, हम ना जाबे। अरे, ओका हम बताई थे ना, तू काहे इतना डेरात है? आवा। हाँ माई, पापा ठीक बाटेन? रच के अच्छे से दबावा, जोर लगावा, जौन तोर हाथ में जोर ही ना आइबा। नदी गाड़ू उतना ते जोर लगउबा, मारा फाट जाबो वहाँ एक लात। हाँ माई, अरे उ कुछ नाहीं, तोहार दामाद है ना, हमार गोड़ दबावत है, कहते रहे कि प्यार से दबावत ना, त एत्ते दबावत है ना, लागत है गोड़ ओड़ टूट टाट जाई। नाहीं माई, तोहरे दामाद के होते कौन चिंता है माई? का रे हे रे हे, तै गोड़ दबावत है, तोहे लाज नाहीं लागत है? माई, 1 मिनट होल्ड रहो तो। हे, हे, सुन ते। का है? तोहार एतना हिम्मत बढ़ गयो बा, तू बुढ़ऊ काहे के मारू है? मारब का करबे? हाँ? मारब का करबे? काहे के मारबू तू? अरे मार रे! बुढ़ऊ तरफदारी, बुढ़ऊ तरफदारी करी आई, दारी करी आई। बुढ़ऊ बचावा! अरे बुढ़ऊ बचावा! ढेर तरफदारी करबे बुढ़वा के? नहीं, नहीं। बुढ़वा के जना बात लेके हमरे लगे अउबू और हम देबू? सही से लगाई दे। हाँ? नहीं, नहीं, काहे के मारत है? मारब, सबके मारब, एक कैतीस मारब। घरियार अस लखता बैठ के, मेहरारू के जवन आए रोक नहीं पावत है। अब बाबू के मारेस, हमका मारेस, तोका मारेस, अब का चाहत, पूरा गाँव वाले के मारे? एकर जवन मांग बा जल्दी से पूरा कर, ठीक बा? काऊ इनके कमी लाग बा, काऊ मांगत आइन है? हमार मांग इहे बा कि हमें तीन तल्ला क झुमका सोने के चाही, उहो पेवर सोना चाही, ओमे मिलावटी रचको ना रहे के चाही। ले, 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 हमार तै नहीं ले, लेकिन मार और जिन। हे, एक हम इतरा पितरा ना लेबे, हमें सोने के झुमका चाही, तीन तल्ला हवा चाही। तीन तल्ला हवा इनका झुमका चाहिए, बुढ़ऊ। का हुआ है? तू आ जा, जा बाजार से तीन तल्ला हवा झुमका ले आए के कदा, ई नाही त ना मारे जिनगी सबके नाश कई डारे। हाँ, घरे में लहासे लहास मिले बाबू, जा जल्दी। ठीक है, अब हम जाते बाजारे बनवा के लेके आवत बाटी, हैं? हाँ, ठीक बाटे। लेकिन बूढ़ा मजा आए कि नहीं? चला जाए ना, मैं तोहका ना बताई थे हम। माई लाग ना कताऊ। तो मजा लेता हुआ बिटिया हो, कसाई हऊ है। हाँ। जाबू कि भई और चाही? नहीं, हम जात बाटी। जैसे बाबू खूब तेज, हमका खूब रगड़ के मारे रहू, वैसे माई के मारू नहीं। अरे रे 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 रे। अच्छे से मारा माई के। दहिजरू नातिया बैठ के मरवावत है, हाँ? और का भाई, सब बराबर मार खाए। अरे पतोहू, हम जात हई, हम जात हई पतोहू। जा जल्दी, भाग। गोड़ मीज, गोड़ मीज, जा। भाग जल्दी, भाग। और तोहार काम का हुआ है? हमार काम है गोड़ मीजे के। हाँ, तो गोड़ मीज। हाँ। मीजे, तोहार से के सब मस्ती हेरवाई देब हम। गोड़ हाथ तोहार पूरी देह हम मीज देब रानी, तू टेंशन जिन ले, लेकिन हमका मारा जिन करा। टेंशन काहे के लेई हम रे? केथा टेंशन लेई हम? तोहार माई है, तोहार बाबू है, तोहार बहिनी है, तू है, सब जने सेवा करबा त हम काहे के टेंशन लेब, काहे के टेंशन लेब? जब सेवा ना करबा तब टेंशन लेब, ओकरे बाद तोहरे सबके ऊपर उधिराब। चलो ठीक है। हाँ, मीजा आराम से। बूढ़ा, ए बूढ़ा, जल्दी आवा। का भे बुढ़ऊ? अरे पतोहिए के बुलावा, ओका भी झुमकवा बनवा के लेके आई बाटी। अच्छा, ए पतोहू, पतोहू आवा, तहार सामान आ गया, जल्दी आवा। आज पतोहू खुश हो जाई। हाँ बाबू। ला पतोहू, जौन तहार फरमाइश रही, तहार फरमाइश हम पूरा करे, ला पकड़ा। अच्छा। ला, लेकिन मारू वारू जिन केहू के अब, ठीक बा? आय, हमें चूतिया समझ के रखे बाटे का? का भा? ई पितरे के झुमका लिया के लोहे के और हमें बताओ तो सोने के झुमका आटे? अरे पतोहू, सोने के कलर बदल गया, अब सोना ऐसे नहीं कलर में आवत है। रुका, तू सब ऐसे ना मन। मन भाई से। हाँ, पतोहू, मन भाई। अरे बुढ़वा मार मार गया, अरे हमें अरे बताओ, बताओ। अरे भाई रे। छोड़ा। झाड़ू। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। अगर तोका ये सब झुमका ना लाई देंगे, तो हम देब भाई महाराज जी। कब देबा? कब लाई देबा? आज के आज अब्बे हम जात है, जितना गेहूं सेहूं चाउर उर बा, कुल बेच के झुमका लाई देत है, लेकिन मारा ना कहू। इतना दिन तो इतना जने यहाँ ना घरे में हमें पढ़ावत आ खाली चूतिया समझता, हाँ? अब पक्का तोका हम आज झुमका लाई देब, अगर ना लाई दे तो हमका जान से मार देबू। और सुनी ला हमार बात कान खोल के, हाँ। अगर आज शाम तक हमें ओरिजिनल सोने झुमका ना मिला ना, तो कसम से खाए कहत ही, जितना जने है ना, सबको फूक दे बैठ जावा। अरे राजू, हम कहत ही, जब तोका ना लावे के राजी लाई होता है, तोका लोहे वाला लाभ जरूरी रहा है। ई लोहा वाला देख के और संपाद जाए। अरे ससुर, हम सोचे लोहा वाला झुमका मंगावती है। ई सोने कर दी जाए। दबा दे, मर जा बगटई। यार, का उल्टा सीधा बोलता, फिर मार खाए चाहता है? ना, ना, ना। कहो, बताओ। झुमका कहाँ बा, कहाँ बा? झुमका वो फेंक दे। कहाँ बा? वो फेंक दे। अपने मेहरारू त कबहू ना दिख गाड़ू, जिनके में पितरी झुमका ना पहिना हो बा। अब पतोहू के लेके आई यहाँ, पितरी झुमका पहिनावत ना, ना, बताओ, मैं माफ कर दे। पितरी झुमका पहिनावत है। मारी नहीं। ए, रुक जा, रुक जा, तोका हम आज लाइके दे देब सोने वाला, ठीक? हाँ, ठीक बा, इंतजार है। हाँ। सही टाइम के, सही वक्त के इंतजार है, सोच ले जाए, जितने जने हैं, सब जने। कहो पतोहू, कौने आटा के चक्की खात हो? अरे बुढ़ऊ, कौने चक्की के आटा खात हू? हाँ, हाँ, वही, वही। का चाहता, एक बार प्रसाद फिर से दे दी, पेट नहीं भरल। ना, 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 बाबू, हाँ। ये आटा नहीं खात। हाँ। इन्हें काजू, बादाम, मेवा, मलाई खात है। ए, तब भाई धाक धुर मुस्तई बे। ए मिस्त्री, चला। कहाँ? मसाला बना के यार, कब से इंतजार करता ही, ना आवता, चला आए तोहरे घरे। जा, कह देना काम बंद, मिस्त्री आज ना आई है। काहे के? भाई, हमरे घर झगड़ा होता है। ठीक, हम जाते ही ते। हाँ, हाँ। रुका, रुका, काहे काम पे ना जाबा? मसाला वसाला सब फेंकवाई दिया है। ठीक बा। कहाँ फेंकवाई दे? कैसे काम पे ना जाबा तू? अरे भाई, हम काम पर अगर चला जाब तो तोहार झुमको आने के जाए? हियाँ कोनो मार कतल भई बा, खून चुअत है, हाँ? हो देखा। जो न जाबा तू। चार चार जने के मार के घायल के है, उ बे कहता हूँ, हियाँ मार कतल भवा। अगर तू चाहा ना कि तोरे ऊपर मार दोबारा ना पड़े ना, तो सीधे से काम पे चला जा, संझा को से झुमका लाई तब आया घरे। चला ठीक भाई, चला। हाँ, चला जा। जल्दी, जल्दी जा। और तू सब? जाते खेते में। हाँ, जा, जा, काम करत जा। ठीक बाटे। हाँ। ठीक, ठीक, ठीक। हाँ, जा, जा। जा ना, एक एक जन कैसे लतवा तरह दाब के ना से मिरोड़ देब, निपोर देब, एक एक जन, एक जन मरई लाया हाथ के ऊपर पर।